चल दिहो, कहाँ चल दिहो तू? लौटो, लौटो, जल्दी लौटो, हम्मे तोसे जरूरी बात करे के, लौटो, यार आओ। ओहो, सुनाओ भइया, का सुनावे क है? जिंदगी भर सुनौते तो हिउ, हमार सुनते तो बीतत है, कबो हमरो केउ सुना है? सुनो झिनकुक बप्पा, आज से हमार और तोहार रास्ता अलग। ई रास्ता अलग होए के का मतलब है? कि तू दुआरी काई निकरबू, हम पिछवारे काई निकरब? कि तू पूर्व वाले खेते में जाओ, हम पच्छू वाले खेते में जाई, एकर कौन मतलब है? कहे के मतलब ई बाटे कि अब तोहरे साथे हमार गुजर बसर नाई होए के है। तब केकरे साथे है? दुनिया के साथे हमार गुजर बसर होई, लेकिन तोहरे साथे ना होए। हाँ, हाँ, तोहरे साथे गुजर बसर नाई है, और ना फलानी तोहरे साथे रहिहैं। कहो भइया, हम यत्ता बेकार है यार कि हमरे साथे गुजर बसर नाई होई, दुनिया में केहू के साथे गुजर बसर होई जाए? आखिर भय का है महारानी जी, कुछ बतइबू? सुनो, हम तुहें बतावत बतावत बहुत कचाई गएन। छोट के लड़िका यस तुहें समझायन, अंगुरी पकड़ पकड़ चलायन, सिखायन। हम बतावत बतावत बहुत कचाई गएन झिनकुक बप्पा। अब तू आपन रास्ता नाप लियो और हम आपन रास्ता नाप लियई। और जवन तोहरे मन में आवत हुए, तवन तू अब कइ डारो। कम से कम तोहरो इच्छवा पूरा रहे। यार, आखिर भय काव है, कुछ बतइबू? सुबेरे नीक के दुआरा मुहारा बहरबो करे रहन, अपने समझ से कौनो गर्दा और खरपतवार तो नाई छोड़े रहन, कपड़ो छोड़ आए रहे, उहो धोए दिहे रहन नीक नीक के। रोटी भले होइ सकत होए मोट बन गए होए भाई, और लागत तो कुछ नाई है, हमरे हिसाब से तो कौनो कमी नाई छोड़े रहन। बताओ यार, कुछ समझ में नाई आए। जवन हमें बतावे के रहा, तवन हम बताएन, अब हमें कुछ नाई बतावे के है। ठीक है, तू अपने मन के करो, जवन तोहार इच्छा हुए, तवन अपने मन के तू कइयो। कहो भइया, ई सार सुखवा तो नाई आए रहा घरा हमरे, सुखवे वाला असर लागत बाय। का वो हरिया तू भइया बाबू लोग से कहत हो? हाँ? का उनसे कहत हो? जवन कहे को ये सामने खड़ी बाटी, तवन हमसे कहो। जानेउ? अब भइया लोग से ना कही तो केसे कही? वनही के बदौलत तो यहाँ टिका है, नहीं तोहार बस चलत तो कब के निकाल के बहाई देती चैनल बस। अब आपन तू घर दुआर लियो और अकेले रहो, हम चलत हई कहूँ बनाई खाब दूसरे जगह। भाई ना तू हमरे लगे रहो, ना हम तोहरे लगे रही, काहे से कि यक्के में गुजर बसर नाही है। आई चिल्ल पोर वस ठीक नाई है, अच्छा नाई लागत है। चार मनई घर के और बाहरे का आके तमाशा देखे, जानेउ? तो देखो भाई, हम पटीदार के हंसी हसारत नाई करावे चाहित हई, जानेउ झिनकुक बप्पा? और तू वही में लपटियान हो। अरे यार, तो ठंडिया भर तो रुकाओ। ठंडिया करती जकरे घरा जात हौ, घुसर के भीतरा बैठत हौ, और जौन सुखे भैया के बहरवा बैठाए दियत हौ, वनही जाओ ले आओ ठंडिया में, जानेउ? और हम्मे ना पूछो। सुखे के बहरवा बैठाए दीत है, एकर मतलब सार सुखवा आए रहा कुछ तुमसे कहिस है का? नाही, सुखे हमसे कुछ नाई कहिन है कुछू। जकरे बहिनी दीदी माई लगा जाए बैठत हौ, वनही चिल्ल पो किही बाटे। कही के मरद झगड़ा किहिस है घरे, जानेउ? वनही आके हमसे कही है कि अपने मर्द के मिनहा कइले हमरे घरे ना आवे वतना। ओकर मर्दे नाई है? कि एकर मर्द नाई है? अरे यार, ई काव निकरि के मुँहा से। हमार कहे के मतलब रहा ना अइसन कोनो मर्द है, ना कोनो अइसन मेहरारू है। तू खाली तीर ना चलावा करो। का हम अनिहारे में तीर चलाइत है, हैं? का हम तीर चलाइत है? रुको, सुखे भैया के यही लागे फोन के गोहराइत है और यही लागे फुरी फुरक्का कराई दीत है। तू काहे टेंशन लिहे हो? हेलो, हाँ सुखे भैया। हाँ भौजी, बताओ। अरे तनी हमरे घरा चलाउते भैया, अब वो इतना जौन बतिया कहत रहे हो, उहे इनके सामने पुछावे के। ये साफो साफ इनकार करत है, कहत है हम तो जनते नहीं है। अरे भौजी, काव कही, आज हम भैंस भिड़ावत रहन और भैंसिया हमरे गोड़वा पे लात धइ दिहिस है, का करी, हम चली नाई पाइत है। अच्छा ठीक है भैया ना, फोनवा रखो, हम तोहरे लगे ही आइत है। चलो चलो, तुहू चलो, यही लागे चलो, सुखे भैया के यहाँ चलो। चलो, आज कुल फुरी फुरकवा हो ही जाई, चलो। हाँ चलो, चलो, सरऊ का आज उन्हें बताइत है हम। हाँ तो चलो, मुँह ना देखो खड़ा होइके हमार, चलो। का बताई, बड़ी टेंशन के बात है। भौजी से बताए दिहन, अहो देखो गई भौजी भइयो से बताए दिही। अब का होई, अब चली फिर फुरी फुरक्का कराई। रामदेव बड़िन कचाहिन है, अब तो हम एकौम दुकौम करबे नाई करब। अब सोचे वाली बात तो ई है कि बनवारी भइया सोचिहैं कि एकौम दुकौम सुखवे लगावत है, इन्हें चाहो पियाए दीत है, पकौड़ियो खियाए दीत है, और ये जात हैं घरे कुल बताए दियत हैं। कहो सरऊ, तू फिर काव लगे है, लगाए बझाए दिहो है? देखो बनवारी भइया, हमार कौनो गलती नाई है। भौजी के लगे जब जाऊँ ना तो खोद खोद देखो पूछा करत ही। एक बात पूछिए, दुई बात पूछिए, बस यही भुलवाए देत ही, बस हमरे मुँह से निकल जात है। हम का करी, हमार कौनो बेजा नाई है। हाँ सरऊ, तोहार गलती नाई है, तोहरे मुँह क गलती है। कहियो जुतियाई, बस होई जाई मुँह तोहार लाल। सुनो, सुखे के काव धमकियावत हो, हैं? काव धमकियावत हो सुखे के तू? सुखे भैया, ई बताओ, तुहें कहाँ बैठाए के गए रही घर मा? बताओ का? देखो भौजी, हमें झूठ नाई बोले क है, सौ के सीधी बात। बनवारी भैया हुए और चाहे आप हो, हमें झूठ नाई बोले क है। वह दिन ये गजोधर काका किहाँ गए रहे और बैठा रहे काफी टाइम तक। हमें बहरे बैठाए दिहिन और अपना अंदर चला गइन। अंदर से निकरा होइहैं कम से कम 1 घंटा बाद, और बीसन पच्चीसन हाँक गोहराए हो, लेकिन ये बोले नाई अंदर से। बताओ, बताओ, ये सुखे भैया बैठा है, बताओ, का ढपर ढपर ताकत हो? बताइत है, बताइत है, तनी तू अलगे चलो, सुखे के समनवा तो अबहूँ तुहें नाई बताई। ऐसा है, वो पच्छू वाला खेतवा लिखे कहत रही। बनवारी भैया लिखाए लियो, थोरे बहुत उधारो कइ दियब तुहें कत्ती। अब इनके सामने सरउस बात कही तो जाके पुरबहिया से कहि देता, ये चढ़ुआ चढ़ जाती। मिली, तू फोन कइके बतुआए लिहू, जानिउ कि नाई? ना विश्वास हो तो फोन कइके पूछ ली। सही कहत हो झिनकू बप्पा, ऐसन बात हो तो चलो घरे बतुआवा जाए। हाँ, ना ये सुखे सुन ली हैं तो बीच में टपक पड़े हैं। हाँ तो चलो ना, हमसे पूछ लिया करो, पक्का पोड़ होई जाए तब बात करी। एक बार फिर बच गएन भैया।